और बतावा बहिनी, कैसे दर्शन दिहु है हमरे घर का, कैसे दर्शन दिहु है? अरे बहिनी, ऐसा रोडवा से गुजरत रहेन है, त हम कहेन कि नाई है, लाओ तनी कंठाही से भेटाई लेई, देखी का हाल पता है वनके, त तबियत ठीक है कि नाई ठीक है? अरे बहिनी चुरकाही, तोहरे लोगन के आशीर्वाद से, आशीर्वाद से बताइत हन, रामो राम बताइत हन, एक ठो खोखी नाई आवत है कि एक ठो खोखी आई जाए। अरे कंठाही बहिनी, तोहरी पतोहिया देखाते नाई है, कहूँ गई रहा? अरे चुरकाही बहिनी, हम का तुहसे बताई, का बताई, अभी ले पतोहा हमार सूतत हैं। अरे बाप रे बाप, 10 बज गई, ई जून ले होई गए, अभी तक पतोहिया तोहार सूतत है? हाँ चुरकाही बहिनी, का करे, टेंशनवा के मारे एकदम झुरान जात है, एकदम झुराई के लकड़ी होई गई है हमार पतोह, लेकिन हम का करी? ऊ काहे कंठाही बहिनी, काहे खातिर आखिर तोहरी पतोहिया झुराई गई है? कवन ऐसन बात पड़ गई है? अरे चुरकाही बहिनी, भगवान गजबे के लीला रची हैं, गजबे के। अब हम तुहसे का बताई, जतना अस्पताल रहा, पूरी अस्पताल के कोना कोना छान डारेन है, जतना सोखा ओझा रहिन, सबसे गोड़ धई डारेन है, लेकिन सबकी बस के बाहर है। केउ नाई ऐसन कहती हैं कि तोहरी पतोहे का लड़िका होई जाई। जवन वैद डॉक्टर से पूछा, वही कहती है कि तोहार पतोहिया बाझिन है, तोहार पतोहिया बाझिन है, तोहरी पतोहिया के लड़के नाई होई हैं। तब बताओ चुरकाही बहिनी, आखिर कहाँ जाई जनवा गंवाई देई? आय, जब नाई बंसवा जागी, तब जनवा गंवाई देबे, तब बंसवा जाग जाई? यही के खटकन निकलत नाई है हमार बच्चा घरा मह की। अरे बाप रे दादा, ई तो बड़ी गजबे के बात है हो चुरकाही। आय, तोहार पतोहिया बाझिन है? हाँ चुरकाही बहिनी, हमार पतोहिया बाझिन है। कहेन रहा, कहेन रहा कि या कंठाही बहिनी, अरे बैदी रिश्तेदारी में बियाह करवाए दिहा अपने लइका के, लेकिन अपने रिश्तेदारी में बियाह ना करवायो, काहे कि अपने रिश्तेदारी के बियाह करवा दियो तो जिंदगी भर के कौनो न कौनो बाती पा झंखे तड़पाई करतिन होई जाती है। अब लियो देखो, तोहरी पतोहे के जब कहूँ कोख नाई खुली, बंस नाई होई, तो बताओ यह घर में केहू चिराग जलाए वाला होई? हैं? टोला बेढ़ा के रहोई है कि आके तोहरी घर में चिराग जलाए दिया है? तोहरी जौनी शरीरिया लिही है हाथी घत, एकर के स्वार्थ बनी है? अरे चुरकाही बहिनी, का करी, जब केहू नाई स्वार्थ बनी है, आखिर केहू दूसर तो रही नाई, हमरी सगई भतीजिनिया रही, हम करवाए दिहन है बियाहवा, तो हमें हमार कवन कसूरा है? आय, कवन कसूरा है बताओ हमें? या अम्मा, अम्मा हो, अम्मा। लेव देखो, देखो हमरी पतोह उठ गई है और आवाज देत है घर मा की। लागत है कि कुछ का खाए के मन कहत है, तब नाई हो जाए के पूछ ले पहले, तब आए के बैठी तहन। का हुआ है दुल्हन, कुछ खाए के मन कहत है? अम्मा हो, ये अम्मा, अम्मा हो, काहे नाई कुछ बोलत ही हो? हम कबहिया से तुहैं चिल्ला चिल्ला के बलाइत हन। का है पतोह रानी, का है? कुछ तो फरमाइशी करो कि का ऐसन जरूरत पड़ गई है? ए अम्मा, हे अम्मा, तुहसे हम काव बताई, हमरे तो बहुत लज्जा लागत है, बहुत लज्जा लागत है, हम काव कही तुहसे। जाए रहा दादा, एक मेहरारू तुहू है, एक मेहरारू इनहू हईन, त यहमे लज्जा शरम के कवन बात है? जवन कुछ मन मा होए, जवन कुछ दिल मा होए, तवन टपर टपर बोला। काहे खातिर नाई बोलत ही? जब बोलबा, मुँह खोलबा, तब्बे केहू के पता चली, वैसे नाई पता चली ना दुलहिन। हे अम्मा, आयन रहा के चौराहवा पे जाबो, त तनी हमें खातिर फुलकी ले आए, फुलकी। ऊ का होई रे? अबहीं ले तो हम सुनबे नहीं किहन रहा नमवा। कवन ऐसन चीज फुलकी के कहा जाती है? हैं? तोर फुलकी खाए के मन कहती है? त अबहीं जाए के हम हेर लाइत हन। देखी कौने दुकानी पर मिलत है फुलकी। जा रहा चुरकाही बहिनी, तू ई उम्र होइगा तू जानबे नहीं किहू है कि फुलकी के का कहत? अरे भाई जान गोल गोल बनाए नहीं रहती है, मटरवा डाल के दियत है गोलगप्पावा, वही के कहत ही फुलकी खाए के मन कहत है। अच्छा ठीक है, तू जाओ चाह बनाई लाओ, ओकरी बाद में हम तुहका खातिर फुलकी खरीद के अबहियाँ लेके आइत हन, समझो? जाओ। अरे कंठाही बहिनी, बहुत जल्दी लेके फुलकिया लौटी है हो, का बात है, कुछ गड़बड़ तो नहीं देखाती है? लियाओ अम्मा, चाहवा बनाई के लायन है। अरे बहिनी कंठाही, तू कहत रही है कि हमार पतोहिया बाझिन है, बाझिन है, तो काहे तोहरे पतोहिया के पेटवा निकरा है हो? का मजाक करत ही चुरकाही बहिनी, का मजाक करत ही? अरे का हमें सपना फुराने है? अब तो हम चल के पूरी गांव में डंका बजवाइत हन कि कहत रहिन है कि हमार पतोह बाझिन है, पतोह बाझिन है। और देखो, 4 महीना के लड़का वठियाए घूमती है पतोह। अरे दुलहिन, दुलहिन हो, अरे ई सब कैसे होई गए हो? हैं? कैसे होई गए? हमसे तो कहत रही है कि कौनो डॉक्टर नहीं बताइस है कि तुहरी लड़का होई, लड़का होई, लेकिन ई सब कैसे, कौने वजह से बहिनी? हे अम्मा, देखा नाई जानत हो, वह जौन गउँवा के पिछुआरवा, पिछुआरवा जौन है, थनहवा नाई बना है, स्थानवा पर गएन रहा भार चढ़ावे खरती, अगरबत्ती जलावे खरतीन, त वहीं मन्नत मानेन रहा कि या भगवान, जा कहूँ हमरी आगे कौनो लाल खिलौना दइ दियाबो, त हम तोहरे थाने आइके चुनरी चढ़ाइबे। त देखो, देखो, पहुँचते के हम्मे भगवान दइ दिहिन है, देरी नाई किहिन है अम्मा, कि देरी कइ दिहिन हुए। चलो दादा, बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया है। कम से कम यह घरा के चिराग तब आवत है, चाहे पूत होय चाहे परियत होय। हे भगवान, जैसे दिहे है वैसे चिकने चिकने मनई करा। हम अपने अंगना मा, अपने अंगना मा सोहर जरूर से जरूर गवाइबे। हमरे पतोहे के बाझिन के नाम तब आज खतम होइ जाई। काव कही, आज तक कौनो गाँव के हाल खबर पता कुछ मिलबई नाई किहे है। लागत है पूरी गउँवा के मेहररुआ आज सूत गई हैं, त हमही के जाए के परी। अरे दखिनाही बहिनी, गजब होइगा हो गजब। ऊ काव हो छोटकी अम्मा, कवन अइसन बाती पर गजब होइ गई है? हमसे त कुछ बतइबे नाई किहे है, न गाँव मा हल्ला भई है। अरे दखिनाही दुलहिन, उ जा कंठाही नाई ही न, कंठाही बहिनी के पतोहिया बाझिन रही, बाझिन रही। पूरी इलाका, पूरी चौहट्टी भर मा दवाई करवाए डारिन है, देखाई सुनाई करवाए डारिन है, लेकिन पूरी डॉक्टर, पूरी वैद बताए दिहिन है कि इनके लड़िका नाई होइहैं, ई बाझिन है, बाझिन है। लेकिन देखेन है दादा, 7 महीना के लड़िका वठंगाए घूमत ही। आय, अब सरा सरा बताओ मने, हम देख के आएन है कि हमरी अँखिया मा पट्टी बाँध गई रहा। ई त बड़ी अंधियारी लीला हुअत है हो छोटकी अम्मा, हम सुनबे नाई किहन रहा। हम कहेन कि लाओ यह दलभरिया रोटिया बनाई लेई, ओकरी बाद मा तब निकरी गाँव मा, नहीं त भूख लागी त काव खाई लेबै, केकरी घर मा माँग के खाबै, जेकरे खिया माँगे जाओ वह दुरियाई दियत है। त यही के नाता हम सटर पटर बनावे लागेन है। अरे माई रे दादा रे दादा, हमार त परनवा निकर जाई। अरे हमार अम्मा हो। अरे का भवा दुलहिन, का भवा दादा, तू अइसन लेखा चिल्लात हिउ? आय, का भवा हमार बच्चा? अरे हमार अम्मा रे, हमार तो करिहइया टूटा जाती है दादा। ए बहिनी, चुरकाही बहिनी, अरे तनी हमरी घरा चली आवा तो, हमरी पतोहिया के ज्यादा तबियत खराब होइगा है। लागत है चुरकाही के पतोहे का तबियत ज्यादा खराब भई है, अस्पताल मा लइके जाए परी। आओ ला एक ठो रोटी खाई ले, ओकरे बाद मा जाई देखी, ज्यादा दुख गढ़वाई गई है। अगर घरे होइ जाई तब तो कौनो बात नाई है, नहीं तो अस्पताल मा तो जाही परी। ठंडी इतना कस के होती है, देखो हमार साल स्वेटर कहाँ है, झोला मा धई देहो। ठीक है छोटकी अम्मा, लेव तू खाई लेव, ओकरी बाद ना हम जाए के तोहर साल स्वेटर झोरा मा धई देइत हन। देखियो तनी बच के रहियो, ज्यादा नहाए धोए के कोशिश ना करियो, नहीं तो ठंडी लाग जाई। ठीक है अम्मा। अरे चुरकाही बहिनी, हाँ चुरकाही बहिनी, हमरी पतोहे के बिटिया भई है बिटिया, अब हियाँ आवे के है सोहर गावे खातिर, वहाँ से अपन तैयारी बनाए के आए सभे पचन मिलके। बड़ी अगुवानी किहे है इनके पतोह। देखो अबहीं दुख पीरा भई है, ओकरी बाद ना ई भवा की सटर पटर में बिटिया भई। आय, तो चलो, नहीं है छोटकी अम्मा, चलो हमहू चलित है संघरिया मा। ओकरी बाद ना दुइ ठू सोहर तू गइबू, आ दुइ ठू हम गाइब, वही मा लड़का खिलाए के चुम्मे चाट के तब वहाँ से आवा जाई मर मिठाई खाए के, ठीक है? अरे चला दुलहिन, एहमे कौन बड़ी बात है, तू रहबू हमहू रहबै, तो देखबै मा अच्छा लागी। यही होई कि कम से कम सास पतोह बैठ के गावत ही बजावत ही, कितनी मौज के बात रही। तब अपन नहीं है मर मिठाई खाए के वहाँ से निकला जाई, जरे के उन्हें बिटिया दिहिस है, तो एहमे कौन है? देखा बाझिन रही, बाझिन के नाम तो खत्म होइ गई है। अरे अम्मा, का अब देर किहो है? आय? बताओ हमें अब का चाही? इतना कुल मर मिठाई रखा है, छेना रखा है, लड्डू रखा है, काला जामुन रखा है, जवन मन मा आई वही खाए लिहो। काहे नाई घौती सोहरिया? सोहरिया गाओ पहिले दादा, जान मिले कि हाँ घर मा लड़का भई है। जाए रहा बड़की दुलहिन, जौने के नाता हम तुहैं बलायन रहा कि नाई है, कम से कम तोहर ही दुनहु तीनों जनी मिलके गइबो, तो हमें हम्मै हिरकावत ही। देखो मोटका दुलहिन, हम्मै नाई नीक लागत है। निरहे नोखे के आज 5 साल बाद हमरी बिटिया, पतोहे के बिटिया भई है, तो तोहरे पचन ठेल मठेला ना करौ, समझियो? ए बड़की जेठानी, बड़की जेठानी हो, ना सेरवाओ, नहीं तो नाई नीक लागी। जल्दी करो, ठंडिया बढ़ गई है, तब अपन नाई है नीक बेकार जवन दुइ चार ठू गाय लेबू, ओकरे बाद में घर का चली चलबू। हाँ? अभी तेरा ये लालन घरे घर का खिलौना है, भाभी तेरा ये लालन घरे घर का खिलौना है। सासू तेरे नखरे को हम सबको उठाना है। सासू तेरे नखरे को भी तेरा ये लालन, घर घर का खिलौना है। सासू तेरे नखरे को हमें सबको निभाना है, फिर भी तेरे हाथों को, फिर भी तेरे हाथों को कंगन से सजाना है। सासू तेरे नखरे को हम सबको निभाना है। भाभी तेरा ये लालन घर घर का खिलौना है, भाभी तेरा ये लालन घर घर का खिलौना है। जेठनी तेरे नखरे को हमें सबको निभाना है, जेठनी तेरे नखरे को हमें सबको निभाना है। फिर भी तेरे गले को, फिर भी तेरे गले को हरवा से सजाना है। भाभी तेरा ये लालन घर घर का खिलौना है। भाभी तेरा ये लालन घर घर का खिलौना है, भाभी तेरा ये लालन घर घर का खिलौना है। ननदी तेरे नखरे को हमें सबको निभाना है, ननदी तेरे नखरे को हमें सबको निभाना है। फिर भी तेरे कानों को, फिर भी तेरे कानों को झालों से सजाना है। भाभी तेरा ये लालन घर घर का खिलौना है। भाभी तेरा ये लालन घर घर का खिलौना है, भाभी तेरा ये लालन घर घर का खिलौना है। ए छोटकी बूढ़ा, छोटकी बूढ़ा हो, एक ठो तुहूँ गवनई गावत, अब नाहीं हमें नीक लागत है। जवन रहत है, उ हम अकेले गाए जाइत हन, लेकिन तोहरे बच्चन तनिको भर नाहीं कहबू कि लाओ तनी पिछवनी गाए देई। अगवनी नाहीं गावत ही तो पिछवनी तो गावे खातिर सीख लिया करौ। हैं, एकदम कचवाए दिही है तोहरे बच्चन। यही के नाते हम केहू खिया गवनई गावे नाहीं जाइत हन। कहवा से आवेला पियरिया, पियरिया लागल झालर जी। कहवा से आवेला पियरिया, पियरिया लागल झालर जी। हो ललना कहवा से, हो ललना कहवा से आवेला सिन्होरवा, सिन्होरवा भरल सेनुर जी। हो ललना कहवा से, हो ललना कहवा से आवेला सिन्होरवा, सिन्होरवा भरल सेनुर जी। नैहरे से आवेला पियरिया, पियरिया लागल झालर जी। नैहरा से आवेला पियरिया, पियरिया लागल झालर जी। हो ललना, हो ललना ससुरा से आवेला सिन्होरवा, सिन्होरवा भरल सेनुर जी। हो ललना ससुरा से आवेला सिन्होरवा, सिन्होरवा भरल सेनुर जी। हो ललना ससुरा से आवेला सिन्होरवा, सिन्होरवा भरल सेनुर जी। अरे छोटकी अम्मा, ए छोटकी अम्मा, कहियो रहा कि हमरे घरे जहिया सोहर गावे के टाइम I जाई, वह दिन हम तोहरे बच्चन का पान खियाए के ओठ लाल करब। लेकिन देखो, यह लाई के मिठाई धई दिहु है, पान नाई मंगवायु है। आय? बताओ, ई कवन बात हुए? जरे के तू नातिन पायु है, लेकिन तब्बो नाई कहिउ है कि लाओ ढेर सारा खुशी, ढेर सारा सामान बंटवाए देई पूरी मोहल्ला भर मा। अरे दुलहिन का कही, बेटउआ के लगा फोनवा मिलाइन रहा, बेटउआ बिहाने आई के घरे पहुँच जाई। जहिया छठई परी, छठई दिन का तोहरे बच्चन का मुँह लाल करवाए देबै मीठ मीठ से, समझियो? अब आज के दिन सबरी करो, जवन कुछ मिली है तवन कुछ खाई लियो, ओकरे बाद में गाना बजाना गाए के और नाचे के अपनी घर का जाओ। हाँ छोटकी अम्मा, हाँ, उ तो तोहरी बतिया सही ठहरती है, काहे कि देखो जरे के तोहरे नातिन भई है, 5 साल होइ गई है तोहरी पतोहे का आवत जात में, लेकिन अभी ले एक कानी बिटिया नाहीं भई रहा कि एक कानी बिटिया होइ गई हुआ। देख लिया बाबू भैया बहिनी लोग, तोहरे पचन देख लिया, कंठही काकी के पतोहे के लड़िका नाहीं होत रहा, पूरी गाँव भर मा बाझिन के नाम से मशहूर होइ गई रही, लेकिन सबके मुँह मा खपरी पोत दिहे है। देखो कैसन नान मुनि के बिटिया पैदा भई है, केतनी ही सुन्नर दादा, केतनी चिक्कन, जैसे लागत है कि आसमान के परी उतर के आई है, अतनी सुन्नर, अतनी चिक्कन। भगवान ऐसन कुछ बनाए दिहे हैं कि ओका संवारे के नाई परी, वहीं से संवार बनाए के पठई हैं। लेकिन हाँ बाबू भैया बहिनी लोग, देखो बाझिन के तो दाग खतम होइ गई है, तो आपो पचन बता दियो कि कैसन लाग है वीडियो, कैसन नाहीं लाग है, कमेंट मा जरूर बताई, भुलाइउ ना।